अम्मा, दइ दे का पैसवा? ए अम्मी, अब भाई भैया मांग लेते हैं तो दइ दे तू, अब माता जी रुक जाइए। अबे साले। अब मुझे पैसा चाहिए, 100 रुपए चाहिए तो चाहिए। अच्छा। पैसा ना है, कहा थे काल खेत नहीं दो, अब चाहे जहाँ से ला के दो, मुझे चाहिए पैसे। नहीं। का अम्मा? नहीं, बेटा, बनाइ लिया? हाँ, बना ली। हमका दे 100 रुपया, हम जात ही करा। माता जी, मतलब इनको तो आप पैसे दे दिए, हैं? अरे तो कतौ उनका लाग होई ना। अब रुके रहिए यहीं पर। लेकिन ये साला कर क्या रहा है यहाँ पे? अब ये देखिए चाकू, अब मैं इसी से आत्महत्या कर लूंगा और कल सुबह अखबार में यही खबर आएगा कि बेटे ने माँ के सामने आत्महत्या की। क्या बात कर रहे हैं? अब मैं मर जाऊंगा माता जी। तू है हमार भाई। हाँ, हाँ, है तो। चक्कू से काट के गर्दन मरबे, कुकुरे के मौत जिन मरा तड़प तड़प। बात तो सही है। हम इस मरत ना देख पाउब। ले। एक ही लगावा, एक ही मारा, उड़ गया। डम्बुक। एकदम खत्म कहानी। अब मैं खिलोटा देता हूँ। का हो लोटवा? दूध दूहबे। क्या बात कर रहे हैं? कहाँ गोरुआ बा अपने जौन दूधवा दूहबे के कही? अरे हम दूह लेब, तू दे। अच्छा। हमें ले आ, आदमी के का दूध दूह। चलो भाई, देखो अब मैं क्या करता हूँ। लेकिन एक सेकंड। अम्मा, ला खुजरी बनाए देहू तो। अबे साले। कहाँ पाए दूधवा? अरे तू खुजरी बनाए दे, बताओ तो कहाँ पाए, खाओ जी। बात है। हाँ भैया। आइए। हाँ। मंजन करे यहाँ। हाँ हो। अम्मा, खुजरिये बन गए? हाँ, ले बन गए। हाँ ना, ले, ले जा। खाओ ना दादी का। ले। फुंजड़ी भाई साहब, एक नंबर यह है, मजा आ गया एकदम। आए तो यार, कुकुरी के दूधे के रही, मजा ना आए। हाँ? कुकुरी के दूधे के रही, मजा ना आए। अरे। ए, तनिक भई पानी भर दो। पड़वा हमारे सब पीछे। माता जी, ये हमारे कपड़े। का करिए का? हमारा भी धुल देना ना। अच्छा। और ये 10 रुपए आपके, 5 रुपए आप साबुन मंगा लेना और 5 रुपए आपकी धुलाई के मजूरी रखिए, क्योंकि मुझे किसी का एहसान नहीं चाहिए। क्या बात कर रहे हैं? समझो कि भीख मांगत रहे, लेकिन ये करोड़पति हो गया। एक एहसान और गिन ले भाई। हाँ, ए मुँह आवा। पनियो भर दे। अबे साले। क्यों एहसान चढ़े भरा? ए, पनियो भर। पनियो भर ले, ए, जिन करा। पानी भर ले। चलो भाई, देखो अब मैं क्या करता हूँ। हमहू लाओ अम्मी खाना, हमहू खाब। नहीं दे, नहीं सेठ का दे, पहले सेठ का। ले सेठ खा। हाँ वाह, ऐसे करता, देख ले, ई काटन सुख भोगा। अच्छा। कमा धमा तू, झन खा तू, गाड़ी तू झुरवावा। हमका ना दिक्कत, हम राजा वाली जिंदगी जीते यार। क्या बात कर रहे हैं? सुख भोगत हा। औ का? सुख ना भोगत हा। तू कुकुरे की जिंदगी जियत हा। बियाहवा हो जा, तोका नून तेल लकड़ी समझ में आए। अबे जितना भोगई के हा सुख भोग लिया, जब 8 घंटा घामे में गांड झुरोबे तब समझ में आए। बात तो सही है। ना, ना, ठीक है। मैं कमा के ला रहा हूँ। ज्यादा ना। देख ले अम्मा। हाँ, नहीं तो। उनका समझा ले अम्मा। जाए दा गदेला है। अरे कुचुर कुचुर आँख का रे बाल झाँखरउआ, बलमा हो ले अउता तेल गमकउआ, बलमा हो ले अउता तेल गमकउआ। अरे बलमा हो ले अउता तेल गमकउआ, बलमा हो। कुचुर कुचुर आँख का रे मुँह जैसे कौआ, छछुंदरौ का करबू तेल गमकउआ। हेलो गाइस, ये हमार मेहरारू है, देखो सुंदर है कि नहीं? सुंदर है तो लाइक शेयर कमेंट करो। ये देखो थोड़ी टकली है लेकिन चलेगी। लेकिन एक सेकंड। भैया, थोड़ा इधर आओ तो यार। का भा, आवत है। चलो भाई, देखो अब मैं क्या करता हूँ। का भा? भैया, ये बताओ हमको, कि फीवर किसको बोलते हैं? अरे यार, फीवर आ की बीमारी या कौनो बुजरी। अच्छा। बीमारी? अरे वो तो हमको भी पता है भैया कि वो बीमारी है, लेकिन इसको बोलते क्या है? अरे यही जब होत है ना तो आदमी का डॉक्टर के पास जात है। अबे साले। तो भाई यार, हम कहाँ कह रहे हैं कि आदमी जज के पास जाता है? इसको हिंदी में क्या बोलते हैं? अम्मा, पढ़त लिखत है यहाँ हम। मेहनत मजदूरी करके पढ़ावत लिखावत है, तोहका जौन है आवत नहीं ना कुछ, इतना पैसा बर्बाद करा जाता है। इनका अब ना ज्यादा दिन पढ़ावा ना, ये डॉक्टर बन जइहैं। करता है और कुछ नहीं। का जनी का हमका पकड़ा दिए, अनपढ़ आदमी, पढ़े लिखे ही ना। ए भाई, ये एड्रेसवा बता दिया। मुझे स्वर्ग जाना है। अरे हे, स्वर्ग जाए का यार भाई, चला जाया, कुछ अच्छा कर्म कर जा। बात तो सही है। मुझे स्वर्ग जाना है। अरे तो यार भैया, स्वर्ग जाए खातिर अच्छा कर्म करे के पड़त है यार। एड्रेसवा बता दे, तब स्वर्ग में जाबे ना, नरक में जगह ना मिले। अच्छा। हाँ, खटिए बैठे बैठे सड़ जाबे, मर जाबे ऐसे, समझा? इसमें सारे लिखा ही है, मुझे स्वर्ग जाना है। अनपढ़।